कहत रहे गुरुजी। हाँ, हाँ। कहत रहे कि ये घामे में एकदम थक जात गा है, एकदम थकावट आए, कतौ ले लेता स्थान कि रहा जात, रच आराम किया जात, भोजन पानी, तब ओकरे बाद फिर शाम ले चल जाते। यह तो मन हमारो कहत रहा। हाँ। बड़ा घाम लगत है। बहुत घाम लागत है, एकदम परेशान हो जाए के पड़त बा। कतौ स्थान ले लिया जाए। जी, जी, जी। फिर शाम को फिर यात्रा शुरू हाँ, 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 बिल्कुल, वही या सवेरे होए, हाँ, हाँ, हाँ। तो नुकसान नहीं। बिल्कुल, बिल्कुल। हम सब ब्राह्मण आदमी है, कतौ अलग जगह आए, देव तो काम हो जाए भाई, क्यों नहीं आए थोड़ो। नहीं, नहीं, नहीं। हाँ। चला, देखा जाए। हाँ? जहाँ कहाँ जानी वो रोहिरे चल जाए। हाँ, वही घर दिखा देबे एक ठे। हाँ, हाँ। बड़ा बढ़िया वृक्ष उक्ष पेड़ दिखा दे। चला देखा जाए कि एकर पहले घर है, समझ लिया जाए। कौने भाई घर हो? हाँ, हाँ। पता कर लिया जाए, हाँ। तो रुक लिया जाए। हाँ, हाँ, बिल्कुल, हाँ? बिल्कुल। चला, आओ चले। चले गुरुजी, चल। आगे, आगे, आगे चलें आप। जय माता दी। जय माता दी। जय माता दी। जय माता दी। बड़ा बढ़िया बा। गुरुजी, तो आए तो गए हमसे। हाँ। हाँ? देखा तो बा। आवा देखी कि हमें तो लागत कोनो ब्राह्मण के घर है क्या? लगत तो बा ऐसन। हाँ? आवा पता कर लिए, पूछ ले, पता लग जाए। चलें, आप ही बोले ही कुछ तो ठीक रहे। तो पूछ लें। अरे भैया, कौन भाई के बिरादरी के घर होई भैया? का बात है? कौनो बिरादर के मकान हो? अरे भैया, ब्राह्मण घर है। ब्राह्मण का? हाँ, अरे हाँ। पंडित। प्रणाम। हम सब माता विंध्यवासिनी के बहराम करता भक्त ही माई। अच्छा, अच्छा। तो आज सोचा कि तनी टिकान ही ले लिया जाए। ए, तो हमार पंडित जी। बहुत सौभाग्य बाबा। हाँ। बहुत बढ़िया बात बाबा। अच्छा पंडित जी, अच्छा। हाँ। बड़ा तेज थकान लग गया, हम कहा तनी ये टिकान लिया जाए। गुरुजी। बैठिए। बैठिए, आप बैठिए, आप बैठिए। बैठिए, बैठिए। वाह भैया, वाह। बैठा भैया, बैठा, बैठा। अच्छा महाराज। बैठो, बैठो, बैठो। बैठा। अरे खुश रह, खुश रह, माता सुखी रखे, माता सुखी रखे, माता सुखी रखे। कल्याण करे माँ, पुत्र प्राप्त होए आपके। माता जी कृपा होए। जय माता दी। गुरुजी। हाँ। मजे के आराम मिली पंडित जी की। अरे पंडित जी के गजब बढ़िया स्थान एकांत बा है। हाँ। एहरो वृक्ष देख पेड़ बा, वृक्ष नीम देवी माँ का वृक्ष द्वारे पे बा और सब जानवर और रखे हैं पंडित जी? हाँ, हाँ, दू ठो भैंस हैं। भैंस हो? हाँ, दू ठो भैंस हैं, दू ठो पड़िया बा, गाय बा, कुल बाटे। आप सब दया से सब व्यवस्थित है। कुर्सी ले ली, बैठी आराम से। अरे, कुर्सी ले ले। आप ले बैठे। कुर्सी ले ले। हाँ। बढ़िया बा। बहुत अच्छा स्थान बा। ना, पंडित जी के रहन सहन बड़ी अच्छी बात बताइए। बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया। तो गुरुजी, कहाँ से लौटा हैं आप सब? ऐसा है, हम सब माँ विंध्यवासिनी का, माई का हर पूर्णिमा बहराम जाइत है। अच्छा। तो बहराम कहीं पहुँच लौटा है। अच्छा। तो बड़ा घाम हो गया, टिकान लेके इच्छा कहे थकान लग गए। एकांत स्थान देखा, हम कहा चलिए आज निवास ही ले ले। बिल्कुल गुरुजी, आप दो चार छह दिना रुके हमरे हियाँ। नहीं यार, हमार परम सौभाग्य रहे कि आप सबके दर्शन भा और जौन बा सेवा करे के मौका मिले। नहीं, बहुत बढ़िया, बहुत कृपा भगवान का। आज दिन है बताओ, और ना हो सवेरे अब जल्दी आओ, सवेरे। अरे, तो बहुत बढ़िया बा महाराज। ठंडे ठंडे निकल ले जावा, पानी वानी ले जावा दबा। हाँ। हाँ। ये पानी वानी, हाँ। आप सब खाबा बनउबा कि अंदर बनवाए देई? अरे, हम सब पंडित जी बाहर दो बट्टी लगाए ले, चोखा बनाए ले, थोड़ा सा खाए ले, आप सब बनावा खा। ए, हम सोचत रहे अगर हमरे नुरिये खाते तो ज्यादा ठीक रहा हमरे। अरे, शाम के खाए ले। अच्छा, ठीक, चलो, हाँ, शाम में खाए शाम के। फिर आप ये टिका, आप एक कुल अन्न हमसे हाँ, खाते हैं। आपन खा। हो ही गया, अच्छी बात बा, हमार सौभाग्य बा कि आप सब आया। अच्छा गुरु, ये बतावा, का हर पूर्णिमा के जात का विंध्यवासिनी? हर पूर्णिमा माई के 12 चरण पकड़े जाए। अरे राम, बहुत, बहुत। ये तो आज एक ही घूम आए, नौकी ओकी जात रहे हम सब। अच्छा, अच्छा। एक जने बताएन सीधा रास्ता ही पर ऐसे जा, अच्छा, तो अच्छा। जल्दी पहुँच जाबा। हाँ, हाँ, तो सही। बड़ा घाम होइ गया, तो हम का भाई टिकान मार दिया। बहुत बढ़िया बा। अब सवेरे निकल भोर अरे, बहुत बढ़िया महाराज बाटे है, आप सब आइ गए, बहुत धन्य भाग बा हमार। हाँ ना। आनंद तो खूबे आए, बहुत दिव्य भोजन बन गया रहा। बहुत बढ़िया प्रसाद शाम वाला बना पंडित जी के यहाँ। हाँ, प्रसाद हाँ, प्रसाद सब बहुत बढ़िया बना। माई हमेशा इनके सब पर कृपा बनाए रखी। बनाए रखी, बनाए रखी। सब कृपा करे रहा बात, हाँ। माता जी कृपा करी है। बहुत दिव्य आप सबके प्रसाद मिला हमेशा के। और पंडित जी बतावा। हाँ गुरु बतावा। कै परिवार है अब? का बताई गुरु जी, बहुत समस्या बा। का समस्या बा? समस्या ई बा गुरु, 15 साल हमार से बियाह भय भय। और बहुत दवाई, दवाई, दुआ, पंडिताई, ओझाई, वैद्याई, जितनी होत व्यवस्था कुल कइने आए। हाँ। लेकिन हमरे सबके कौनो संतान ना आई बाटे। हाँ? संतान ना भी है, दुई परानी है, संतान विहीन है। का के संतान होइ जाते अगर आप सब माँ विंध्यवासिनी कृपा से निवेदन करें माई से, अगर हमरे सबके एक ही संतान होइ जाते तो बहुत अच्छी बात रही। महाराज, का बताई, 15-15 साल बीती, गउँवा देसवा वाले सब ताना मारत है, कहीं बाझिने रह जाबे तै। पंडिताइन, रोवा जिन, रोवा जिन, माई कृपा जरूर होए। सब माई कृपा होए। हो सकत है माता जी अपने कृपा से हम सब भेज दें दरवाजे पे। बिल्कुल गुरुजी। सही और कहा। माई कृपा रहे तो साल भर के अंदर पंडित जी लड़का पैदा होए पंडिताइन के। गुरु, आपके बहुत बड़ा उपकार होए हमरे सब ऊपर। बहुत। सब माता जी कृपा होए, होए माता जी कृपा, साल भर के अंदर लड़का पैदा होए। अरे गुरु, का बताए गुरुजी, ढेर जने ऐसे ही आवत हैं, कहत हैं, सुन लेत है, सुने के बाद अब का करी, हमरे बस में तो बा ना। नहीं, नहीं, ठीक है, सुना, बोला ना कुछ। ओका समय ताना ना, ओका आशीर्वाद समझे। समय सब पूरा हो चुका बा, आराम से खाए पी के माई के नाम लेके सोवा, सवेरे होइ दा सुबह, हम आशीर्वाद दे के माई के तरफ से तब जाब, साल भर के अंदर बच्चा पैदा होए कह के जाते। अरे गुरु, आपको बहुत उपकार होए। अब महाराज, आप ही बतावा, इतना धन दौलत, इतना खेत कियारी, प्रॉपर्टी कुल ले का करब हम, जब हमरे संतान ही ना आने कऊ, आखिर का करब कुल लेके? शांत रहो, शांत रहो, अब आराम से खाए पी के सो, आप माता जी के जान, सब माता जी का आपो सब जाने आशीर्वाद। भोजन जाए आप सब जा, जाए, जा, आप सब भोजन जाए के करो। आराम करें, ओकरे बाद सुबह में होए स्नान ध्यान करके महू से निकलब और गुरु जी आप सबके आशीर्वाद दे जाइए, जौन आशीर्वाद दे। गुरु जी, घबरा जौन आज तक निकला, कहूँ गलत नाहीं के अरे बाटे। गुरु जी, बहुत बड़ा एका हमसे देखिए। चला हो। जा, आराम आराम करा, आराम करा, गुरु जी, आराम हमसे। करा। ठीक, ठीक। हाँ। हाँ, कपड़ा पहन ले, हला, हाँ। गमछो आप ले ले। हाँ, गमछो लेते ही झोला ले ले। हाँ, हाँ। अब सब रहा, अब निकला, निकली तैयारी होए। पहले हाँ। स्नान ध्यान होए, हाँ। तो अब सोचते हैं निकल चले। हाँ, निकल चला जाए सब रहा जोड़े जोड़े में। हाँ। हाँ, कुछ यात्रा सफल होए। बिल्कुल, बिल्कुल। और फिर आगे देखा जाए। तो जजमान में बुलवाए ले आप, मिल हाँ, हाँ, पंडित जी बुलाओ। अरे पंडित जी। हाँ गुरु जी। अरे आवा इधर भाई। बस आ गए। अरे गुरु, तैयार होइ गए का? हाँ, हाँ, बिल्कुल। बस ठंडे में निकल जाए, कुछ यात्रा सफल होए। अच्छा, अच्छा। थोड़ा घाम हो जाए बहुत ज्यादा। अच्छा, अच्छा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, आपके यहाँ रुक के बहुत बढ़िया। आनंद आए। आनंद आए, प्रसाद मिला, मुझसे बड़ा आराम मिला, माई कृपा रहे बरकरार, हम सब यही चाहते हैं। अच्छा, अच्छा। ये बतावा, हाँ, पंडिताइन कहाँ है, उनका बुलावा। अच्छा, बाटन बुलावत है। ए पंडिताइन, पंडिताइन। आवत है। आवा, गुरु लोग तैयार होइ गए। जाए विद्या। आइ गए। आवा। हाँ महाराज। ऐसा ना पंडिताइन, अब हम सब यात्रा सब जाते हैं। हाँ? अरे रहता दो एक दिन आवा। ऐसा बा। हाँ। अब तो आवते जात रहा, हर पूर्णिमा का आवत जात रहे माई के दर्शन में। हाँ, रास्ता अभी ही हाँ, गिर गया। रास्ता ऐसे नहीं रहे, उसने रहे, घूम परा करब। हाँ, आसान लोग यहाँ नाते बोलाए हैं कि माई की तरफ से हम तुम्हें आशीर्वाद दे जाते हैं। अच्छा। और 9 महीना के बाद तुम्हें निश्चित माता जी की कृपा से लड़का पैदा होए। अरे महाराज, हाँ, तो हम धन्य भैया। वो समय आए तो रुकब। और हम एक आशीर्वाद के आधार पे माता जी के तोहाई प्रसाद जौन देत ही, ओका माता जी के आशीर्वाद समझ के, प्रसाद समझ के एक दाना रोज रात सोवत की ले ले जाओ पानी से, माता जी के ध्यान करके। हाँ, निश्चित है कि 9 महीना बाद तोहरे लड़का पैदा होए। अच्छा गुरु। अच्छा, ये चिन्हत हो दाना का है? मटर है। अच्छा। अन्न देवता कही जात है। अच्छा। तो माता जी की तरफ से यह प्रसाद कह देते हैं। ये जिन समझो कि मटर दे हैं पंडित भगत, हाँ, एका प्रसाद कह के एक दाना रोज सोत के लील के सो जावा करा। हाँ, ला प्रसाद समझो, माथे लगावा। जय माता जी। जय माता दी। अच्छा, हाँ, हाँ, बिल्कुल तैयारी किया जाए। अब हम फिर पंडित जी, हाँ गुरु जी। बच्चा पैदा हुई है तो निश्चित अब। अच्छा, अच्छा। हाँ। ऐसे कृपा बनाए रहे आप सब गुरु जी, बहुत बहुत सौभाग्य हमार बा कि आप सब दर्शन दिए, आशीर्वाद दिए। हे देवी माई, आप कृपा कई दिहो। कृपा रहे उनका। अरे, आप सब पंडित जी, चलत अबे कृपा होवे। हम सब आवत रहे, जात रहे। चल, नहीं, ठीक है। हाँ, चल, चल। चलते। जय माता। गोड़वा धइले महाराज के। जय माता दी। गौशाला, माता जी को। चला गुरु। का चला, का चला, माता जी को चला। महाराज को। चला गुरु। हाँ। सो जा, सो जा भैया, सो जा, सो जा। एकर कपड़वा लियाए रहा कलिया कहे। हाँ, हाँ, लियाए रहे। कहाँ धरा? धरे है घर में। घर में धरा। तो जाता नहाए खाए ले। अब हम उठत है, खाए नहाए ले हम। दे तू लोग के मुँह खिलाए ले। हाँ, हाँ, ला। बस। ई कहत रहे, जवन महाराज एक दाईं आए रहे, खियाल बा? हाँ। दुइ जने रहन सथवा। याद बा ना? हाँ, हाँ, खूब याद। आशीर्वादवा दे रहे, उन्हीं कृपा है। हाँ, उन्हीं कृपा है, उन्हीं से कृपा माँ विंध्यवासिनी दया किहिन। और तो और इतना जने आए, केहू कृपा नाहीं लाग। आशीर्वाद तो ढेर जने देहेन, लेकिन रच्चो फलित नाहीं। लेकिन ये दुइ जने कितना निक रहे, है बहुत निक रहे, लेकिन बहुत बड़ी गलती होइ गई हमसे। गलती तो का? हाँ, पता ना ले उनकर सबके। अब यही खुशी में हम जाइत बुलाइत नहीं सबके, पता ना साल भरे से अउतो जात नाहीं है, नहीं तो के आवत जात रहे ना, कहे रहे ना आओ। वैसे गुरपूर्णिमा होए वाला बा। हाँ। गुरपूर्णिमा होए वाला बा, ऐसन किया जाना दिन भर उनका जौन बा लखा। हाँ, लखबे आरी बगल चला जा, वो हरियो हरियल। हाँ, हाँ, ये रस्तवा से के जान अगर गुजरे तो दिखाई जाई। हाँ, हाँ, और दिखाई जाई तो बुला लिया जाए। जरूर बुला लिया, वो नहीं से कृपा, वो नहीं महाराज कृपा है या देवी माई सुने हमार तो आज। और नहीं तो इतना ताना, इतना ताना हम सब सुनत सुनत हम चल, अब तो ताना ना सुनू ना, अब का सुनू? अब जे ससुर बोले ना, तुरंत चढ़ी बैठे ना। का बोले, अब जानत नहीं है। हाँ, अब बच्चे डेराओ, जिन केहू जिन डेराओ। भगवान कृपा से सब कुछ, धन दौलत सब कुछ रहा, एक पुत्र ना रहा। अब देवी माई वो कृपा कर दी। अच्छा, सही कहा, सब कहत है वो, बिना पुत्र के कुछ ना कुछ ना होता। आज इतना जान ना, हम इतना खुश है, इतना खुश है, समझ लीजिए ना, कुबेर खजाना पाई गए है, इतना खुश है। हाँ, अरे उतने खुशी तो हमरो बा, लेकिन अब महाराज के हम तो दिखाते न, गोड़वा भहराए पहले। अरे महाराज लोग आइ जाते न तो हमारे जना बहुत और जवन जवन कहते न, जवन जवन करते न, कुल हम लुटवाए देत, लुटवाए। अरे देखा, देवी माई चाहिए तो अइहैं वो सब जरूर, हमार मन कहत बा अइहैं। चला तोहू जा नहाए जा ना, हम सोवाई देत है, जा नहाए ले। हमहू आवत है सोवाई, जा ना, जा। सोवाई दे। सोई दे। जाना महाराज, हाँ। पंडित वो घसिया काट ले, गैया बदे जाना। हाँ। और यहीं से लखत रहे, हाँ। कुल ओर। और हम तनिके भिंडिया तोड़ लेत ही, सब्जी बनाई दे। और बे ननका सोवत बा, वहाँ उठे तो हो चल रहा है, हे रे। तू घासी बतावा, आज पूर्णिमा है ने? हाँ, तब कहत है। महाराज लोग आज अइहैं जरूर। अइहैं? हाँ। कहे रहे हर पूर्णिमा को जात हैं। हाँ, तो सालन होई, कहाँ पता लागल बा? अरे, तबत कहत है ने, लखत रहा, हरियस तू लखत रहा, हरियस हम लखब। हाँ, ठीक बाटे। और आज दिन भर यही, यहर घूम फिर रहा। हाँ, हरे। सधवल देखावे के रही, जब कहे हैं तो। देखाए जाए तो रोक लिहा, जाना। हम तब तो है भिंडिया तोड़ ले है वाला, सब्जी बनवे बदे। हाँ। अरे, हाँ। हम ई कहत ही, लगत है पंडित के घर है। देखा, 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 देखा। वही है। देखा। अरे पंडित जी, हवा, हंसियो ले हैं। अरे, वो देखा। यार साहब। यार साहब, हंसिया ले हैं। ए पंडित जी, ए पंडित जी, ए पंडित जी, अरे, अरे राम, अरे, अरे, का हो ये पंडित जी, अरे? अरे राम, अरे, अरे, का हो, का पंडित? ए, का गुरु के भागत है? अरे, हंसिया ले रहे। अरे राम। जोर से मुड़वा काटे आवत है। अरे, मोरे बाप रे। लागता ना गुरुजी? ना, ना, बच गए, बच गए, बच गए। गाय के चारा काटत रहे महाराज, एक साल से लखत लखत आँख खोड़राई गई। हाँ। आज कैसे वो आवत है, वो भगा जाता है देख के। हाँ। और? और धजा बा तोहार गुरु, लड़किया पैदा बा आप सब कृपा से। अरे चलवा। हाँ, तो बहुत लड़का बढ़िया, बहुत बड़ा बढ़िया। वाह, वाह। अरे, अरे, हम तो भागे जीव बचाओ बचे बाबा। अरे, का गुरु, हम का चला, पंडित के मुड़वा कटिंग है। चला, अब हम आज जाए नहीं दे, चला। अरे राम राम। चला। चला, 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 चला गुरु, चला। चला, बड़ी खुशी की बात। चला। सब माई कृपा, सब माई कृपा है। अरे गुरु, आप सब जवान सब माई कृपा है। चला गुरुजी। पंडित जी, आवे आगे, आगे आओ। चला गुरु, चला। बढ़िया हो पंडित जी। आओ, आओ, चला। वाह, वाह, वाह। अरे, तो जान में जान आई, बड़ी खुशी भाई। हाँ। पंचायन की जना माता जी के कृपा से जौन बा लड़िका दे दी। हाँ, बड़ी खुशी भाई। अरे, हमार जीव जीव आई गए। हम तो कहे पंडित जी। महाराज। अरे, खुश रहा, खुश रहा, माता सुखी रखे, माता सुखी रखे। महाराज, आप सब लखा लखा तकिया खोड़राई गई। हम कहे, कहाँ चला गए, कहाँ चला गए? आज पूर्णिमा है, आज दिना भर इनसे कहे कि यहीं बैठ के यहीं घासा काटत रहा, लखत रहा, कह के गए हैं गुरुजी, अइहैं जरूर। महाराज, आपकी कृपा से लड़किया भा बा। अरे, बहुत खुशी बे। माता जी महाराज कृपा। दिखाए नाई, इतना इतना दिन होइ गए, हम लखता ही यही, अब आवैं, अब आवैं, अब आवैं। और वो माता जी की कृपा, अब पंडित जी हमें खेद दिन, हंसिया लेहे रहे रास्ता में। हाँ। हम तो सोची आज मुड़वा हिसाब के भागे बड़ी हम दूर। हमसे डराए टाइप गए। का गुरु, तू सब हमार जान ले भगवान है। आप सब आशीर्वाद दिए, कृपा भाई। अब प्रभु माई कृपा है, उनके आशीर्वाद से संतान लड़किया पैदा, हमें इतना खुशी, इतना खुशी दुनिया जान। देश संसार माता जी के धाम में दर्शन करैया और सबका सब मनोरथ कार्य पूर्ण करत है माई। महाराज, आप बतावा, हम जहाँ जहाँ कहबा तहाँ तहाँ चल के दर्शन करब। ठीक बा, ठीक बा, कोनो बात ना। महाराज, बैठे, हम पानी नहीं लेके अरे, लिया, प्यास पानी लियाओ, पियावा। प्यास लगी है। गुरुजी, ऊपर पानी लियावा, पियावा। पैर ऊपर कहीं नहीं। पैर के पास ना। देखो। जा महाराज। आराम करत जा, भोजन ओजन व्यवस्था हम करावत हई, भोजन कइ लेत जा, आराम करा, ओकरे बाद भोजन करा। भोजन कइ जहाँ जाए के होई, आप सब जा। अब हमरे पंडिताइन बहुत परेशान हैं, तो से दक्षिणा दे भी दिया। ऐसन बा पंडित जी, हाँ। भोजन चक्कर जिन पड़ा। हमार इच्छा बा गुरु, भोजन कइ लेता जरूर, भोजन करा, आराम करा, ओकरे बाद वह जूड़ होए, तब उठत जा, आराम से चाय पानी पी के निकलत जाया। तब का जा। ठीक बा, ठीक बा, रुक जाते हैं। हाँ, ठीक बा। भोजन ओके एकदम आराम कइ लेत गए हमसे, भोजनो होइ गया। हाँ, बहुत बढ़िया, और बहुत बढ़िया। जुड़वानी होइ गई, निकल चला अब। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। पंडित जी से आदेश ला। सब पंडित जी, हाँ गुरु। अब हम सबको आदेश करा। बस 2 मिनट। अब हम सब यात्रा ये पंडित। हाँ। आवा। आवा। आवा, जल्दी आवा। अब आने से एक बार विदाई दे, सब तैयारी करे हैं, रोकत है, रुकते नहीं आए हैं। कहत रहे महाराज, 4 दिन तो रुक जाता। अरे ना, ना। अरे आवत जात रह माई धाम, यहाँ तो रुका जावा लेकिन करो। फिर यहाँ जरूर। आओ, आओ, बिल्कुल आओ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो पंडित जी। महाराज, इहिम बा कुल आप सब वस्त्र देहे ही है। हाँ, हाँ। हमार प्रेम बा है, तो एक आप ग्रहण कर लें, जाना? अच्छा, अच्छा। ला, चला रखा। दक्षिणे उक्षिणे ना दे हो? हाँ, बा दे। जय माता जी की, जय माता जी की। हला महाराज दक्षिणवा। डाल दे, डाल दे, जब डाल दे। जय माता जी। चले जा चेला। जय माता जी। जय माता जी। महाराज आया जरूर जाना। अरे, बिसरा जी। चला गुरु। अब यहीं बिसरा जी राम को कुटिया है महाराज। यहीं स्थान लेवा करब, हाँ? गुरु जी। यहीं स्थान लेवा करब हम सब, हाँ? जय माता जी, जय माता जी। प्रणाम गुरुदेव। जय माता जी की।